ए, रुक, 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 रुक। कहाँ जाते, कहाँ जाते हैं? कहाँ जाता है? मलाई वाला। मलाई वाला है? हाँ। तो मलाई वाला है, तो कहाँ भागा जाता है मुड़? मलाई बिना जात रहे। मलाई बिना जाता? हाँ। तो जा अपने बात, तोरे काका बैठा है, जा पैसा मांग ले, जा। तो काहे रोकाया है जब तो खाना दे? अरे रुकाए, हम कहे कितना तेज भागा जाता है, कहाँ भागा जाता है, देख पहले। यही नहीं, अभी और सुनिए। हे काका। का भा? ओ, मलाई वाला आए बा। मलाई वाला आए बा तो हम का करी? मलाई वाला आए बा। मलाई खाए महंगा बा, दे तो 5 रुपया। 5 रुपया, 1 रुपया नहीं ने, मलाई खाइए। मलाई नहीं देवा। पैसो नहीं न बे, मलाई कहाँ से देई तोका? हमका चाहे, हम ना जानी, चाहे जान चाहे। दा सारे, मलाई उलाई ना मिली। अबे 5 रुपया मलाई बिना रोवत है यार ई। जा। बाद में खाई ले, भाई ना है पैसा। जाए फिर गेहूं बेच दी जौन ड्रम में। दा सारे, गेहूं काहे बेच देबे बे? तो पैसा दे फिर हमका। गेहूं बेच दे। पैसा ना है ना, गेहूं ना बिचाए। गेहूं बेच के मलाई खाई जाता है। 10 रुपये। देखा इनका, देखा। गेहूं बेच के मलाई खाई है। 5 रुपये बिना गेहूं बिना मलाई। मारत मारत सारे टंगारी तोरी ना हो। राज, राज यार, गरमा नहीं का, जा, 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 भाग, भाग। भाग गया सारे, घर में खाना बना, दाल भात होगा, खाया, अभी खाबे आइसक्रीम।